अरे यार, का बताई? बूढ़े पसीना सार गाड़ी चली जाए, एक आदमी नहीं दिखा रहा है। हमार सरवा है साला लंठे के लंठे सार। हमका सरवा हियाँ लगाई के और ससुरी के रोज खिचड़ी, रोज खिचड़ी पेले रहा। और सरवा एक खासियत क्या सार, कुरकुरा दीवाना है सार। का सारे का भाई कुरकुरा देवाई थे। आज हम ससुरी देखी थे, आलू आलू भूजे आई ना, पेट बहुत भूख लाई है, गुड़गुड़ात है सरवा। चली देखी तो। हे सरदार, हे सरदार। का बे? उठा दे सारे, सोवा दे इतनी अच्छे से। अरे यार, का बताई, तू हगा मूतम दौड़ावत हा यार, एको सारे चिरई के पूत नहीं दिखा रहा, आदमी तो बातें छोड़ा यार। इतना हमरे नाम के दहशत है ना, जो बोल नहीं सकत। और जानता, 2 किलोमीटर दूर दूर तक जब कोनो लड़किया रोवत है ना, तो उनके माई कहत हिन, "सोई जा बेटवा, नाही कुरकुरा आई जइहें, तो आप कुरकुरो खाए लेइहें और सोना चांदी गहना सब ले चला जइहें।" अरे सरदार, बस करा, बस करा, अरे कब जाब हम? ये राम रे, हवा दहशत। अरे काका। हाँ भैया। तू भर्ती है का? हाँ, हमहू भर्ती अही। अरे सरवा कुछ देत होत कि नाय? का देत ही, कुछ नहीं, वह कुरकुरा एक ठी पकड़ा देन, वह बस। कुरकुरा खाए पेट भरे? अब चाहे उनसी का मतलब है, हम भरे के हम आया है तो आया है, वो तो दे देन बस, जानना तो है भरी है, वो कुरकुरे खात ही दिन भर। अरे वही तमौरी जिए, का बताई? पाया एक का? अरे का बताई, 3 दिन से खिचड़ी न खिचड़ी, खिचड़ी न खिचड़ी, खिचड़ी न खिचड़ी। आलू आलू भूजे है ना? आलू आलू भूजे ना, अपने चबाई डायन, कुकुरवा के दे दे हम। अरे का बताई, अब का खाब हम? सरदार। का बा, बताओ रे। बिना खाए पे सिपाही नहीं लड़ते। अब मरत है ससुरी कहीं भूख के मारा हम खुदे। जब तू ससुरी के ही मरते रहा, तो कतौ डाका साका डाला, तो हमहू देखा था 2 दिन से कुछ खाए पे नहीं है, वैसे झुरा झुरत आती साती कलर जाती है। अब कतौ डाका साका डालबे तबे तो खाए पिए के मिले, तो वैसे बैठे बैठे खाए लेबे तू। अरे तो कहूँ मुखबिर मिले, कहूँ डाका उका डाले के तरीका मिले तब तो जाब हम। जानता है? हाँ। आज जाया गाँव में हेर के आया। हाँ। हुआँ अगर लड़किया कोनो कुरकुरा खात हुइहें ना, हाँ। ले आए के पहले हमहिन के देहा। कहे जानता है ना, कुरकुरा, हमार नाम का है? कुरकुरा। हाँ सरकार। जहाँ लड़किया उड़किया देख्या ना, हुआँ जाए के कुरकुरा लूट लाया, ठीक है? जी सरकार। हाँ, जा, जा सबके हूँ। जात ही सरकार। हाँ। जोन निखुनवा तले यहाँ ना। हाँ। हाँ। कहू, हाँ सरदार। जौन घरा कहे रहा है, ये घर है यहाँ? हाँ सरदार, हाँ ये है। कुरकुरवा ढेर रखा है ना? हाँ, एक बोरिया बनावत रहन। सही, सही, अब चुप्पी चुप्पी अंदर चला। चला। सरदार, बस सरदार, बेसी ज्यादा नहीं खोला। चला सरदार, जूता उतार दे। उतार दे, नहीं तो खटखटाई भाई। हाँ। देखत रह कि आवे ना। आवा। चला सरदार। कुरकुरे उठा लइ गएन। अरे बहिनी, रोवा गावा जिन, हम कहते मनइयन त बचा हैं। तो कहाँ पैसवा है? पैसवा तो उठा लइ गएन हमार। अरे कमइहें त बहुत कुरकुरे, बहुत सोना चांदी आए, चुप मारा। अब ऐसे आया उठा लइ गएन, देखत तो अब बहिनी, ये सब मा कह के खिलाई गएन पहलवा हम आया। अरे एका लइ गए होइहें कि लइ जाते हैं चेक कराई लेबै। और चांदी आ कि ना, वा का जनी फिर एका लइ जवइया होए, तब आई। कुफार दिन भूखा समझुक ना, तू जा अपने घरे। आए बाटू, ये उल्टा सीधा बतावत या भाई, तोहार चोराए हो, तुम पता लागत। ले, तोका समझावत है, तोका लागत है खराब। जा, समझू कि नहीं, समझावे आए हैं, खुशी मनाए हैं, समझावत हैं हमका। अरे राम हो। अरे, कहाँ, कहाँ, चोरी होइया, कहाँ चोरी, चोरी? अरे चोरी, चोरी होइया, हमरा लड़कन का सारा कपड़वा चड्ढिया तक कलई चला गए। अरे मोरी माई हो, सब लूट ले गए। कुरकुरवा आए रहन का? का जानी, कुरकुरा कुरकुरा कहत रहे हैं। अरे ये उ सार बहुत आतंक मचाए है, रतिया में नहीं सोए पावत है, दिनों में नहीं सोए में। कौन उनका? अरे भैया, वो पिछोरा वाला गेटवा तोड़ जाए। तोड़ डाए बा? हाँ, हाँ। चला ठीक है, जानत हवा, बहुत उबिया बा, आज सारे के मारिन डाव के का हम मिल जाए अरे तो। दुकान जो रोका पकड़ के। ए बदलुआ, बदलुआ, चल गौना में डाका पइया। डाका का? ए, हमका दई दे या डंडा, अपने लई ले या बंदूक, हम डंडा से मार करब। अरे उहे देहा डरवा में जना लागे सपवा। सारे उन्हन गोली बंदूक ले होइए तो दही के दागिन नहीं है। अबे ई तोहार टोपिया हमार वर्दिया देख के सार खुदे भाग गए, गोलियां मारे के जरूरते न पड़े। ये वर्दी हमार, तू तो पुलिस तनी लागत, हम तो यहाँ लागत ही डाकू बताऊं के। बात ना समझत है। सरकार बहुत घाटा में बा, जानत हा, न वर्दी दे पावत या न गोली। ये तो जान ले ठीक तही फटहा पुरान पहिनाए बा, डेरात हा बस। ओइसे तू हो, ओइसे तो सरकार। चल, चल, जल्दी चल, आओ, चलिए। हाँ, तो सारा कुरकुरवा खाई गया है। ससुर भी कहीं एक के कुरकुरवा देहा है। ए, एक हफ्ता से भूखा रहे यार, नहीं यार, कहाँ चला गया? एक बाल्टी कुरकुरवा चाप जाया, ओकरे बाद कहता अब एक को जनान नहीं। अरे सरकार का बताई, इतना भूखा रहे हम, पूछा जी, मजा आई गया। रुक, पहले के दगा जी तू। दगावा। जना लुकान हो भाग गया है। ठीक है। कानवा मारा तो सुन्न कई देते हैं। अबे दगत तो बा। क्यों सारे फायर करता है का? हाँ सरकार, हम सुने। सुने है ना? हाँ। जल्दी जंगल में कब्र बनावा। हाँ। जो मिला हुई है, हाँ। सबको गोली मार के लूटे के है। अगर पुलिस हुई है सारी ना, मार मार थाने में पहुंचा दे के है लहास। जी सरकार। चल जल्दी। अरे सरदार। मर गए सार। जाई बंदूकिया लाई ली का साहेब? देख के जाया। हाँ। आराम से जाया। हाँ। एका हम थामत है। ठीक है। जा। देखे रहा, नहीं तो मार दे, धड़ाके गिरी। अरे हम थामत है एका। और तेरा क्या होगा कालिया? अरे साहेब बचावा, देखे ना दागे न हमका। साहेब का करिए भाई, देखा साहेब को तोरो गड़िया में गोली मार दी हम। कोई दिमाग लगाई तो। ए, सुना, अगर मर्द के बच्चा हुआ, आज के कुरकुरा सिंह से सामने से लड़ा तू। ए, सुन, कुकुर, मर्द के बच्चा ही और सामने वही। आओ, जोन करत हो, कई ले आज, या तय रहबे या हम रहबे। अरे यार, ई सार बहुत ताकती बा, ई सार चाप के मार दे। छिनारी के कुछ दिमाग लगावे के पड़े, नहीं तो आज निपुर जाब, नौकरियो जाए, घरहू जाब, जिंदगियो जाए। रुका भाई, हाँ? एक बंदूकिया लाए चाप दी क्या सारे की? के लड़े सार बहुत मारिस यार, चाप दी कोखवा पे। अरे राम हो, चाप दी सारे कहाँ? फुर्सत मिली सारे के, बहुत चाप दीस यार हमका। अरे राम हो, हवलदार वो सार निपुर गया। चाप दी, जाई गाँव वाले के बुला ले, इनका चार के कांधे लग जाए बिना। अरे राम हो।